बिटिया, चुप मारे रहो। अरे हे अम्मा, बुढ़ऊ के कहि दिया बैलगड़िया तंची हाली हाली लइके चले, एकदम गम्हिरानी बा चटकिलिया। हे बाबा, बाबा हो, तनी हाली हाली लइके चला बैलगड़िया। अरे फूंका परै जाए, दुनिया जहान मा सड़क बनि गई बा और गाँवे गाँवे अस्पताल खुल गवा है, चारी ओरी विकास होइ गा बा, लेकिन हमरे गाँव मा न जानी कहिया विकास होए। देखत अहा बहिनी, अब एतनी भारी विपत्ति परी बाटे, न त रोड सही बा और न त गाड़ी मिलत बा कि कौनो गाड़ी बैठाए के जल्दी लइके जाई। अरे बड़की जीजी हो, अरे बड़की जीजी, जियरा निकरत बा। अरे बड़ी मइया हो, अरे राम हो। अरे धीर धर चटकिलिया, धीर धर। अरे चटकीला बहिनी, धीर धरा, ज्यादा दूर नाई ना अस्पतालवा, अब्बे पहुँच जावा जाए। अरे बड़की जीजी, कवन धीर धरी, अब हमरे रहाई से नाई ना बड़की जीजी। अरे बड़की जीजी, मर जाबो। अरे बुढ़ऊ, तिनची हाली हाली हाँकत्या बैला। हाँ, यही टुघरे टुघरे लइके चलाता है। एतनी बड़ी इमरजेंसी बा, तब नाई तोहरे समझ मा आवत बा। हाय, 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 तत, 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 हाय, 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 हाय। कहेन एका मोटकी का कि रहाई दे, अब्बे घरहिन यही निपटि जाए बढ़िया से। लेकिन नाही, ई मोटकी जवन बा ना, हबहबाए के लइके बहरियाए परी। ना आधे में भयन, ना तिहाए में भयन। अब एतना दूर अस्पताल बा चौराहा पर, कैसे एतना हाली पहुँच पाउब ई बैलगाड़ी लइके? अरे अम्मा हो, अरे अम्मा, मरि जाबो। अरे राम हो, अरे दैया रे। अरे चुपाई मारे रह तू भतार काटो, जैसे लागत बा नोखे में तोहरे ना लड़िका होत बा, हमरे सबके भावै ना है, हे नाही तो। अरे बड़की दीदी, हमरे एतना जोर पिरात बा, उल्टा तू हमका डांटती हयू। वैसे तू चिल्लाती नहीं है, का हमरे सबके नाई भावा है, हमरे सबके नाई पिरान बा, हे नाही तो। जाति जनावती है, गोहारी लगाई दिहे है मारी। हमरे दुई लड़िका होइ गए, केउ जानई नाई पाइस, टोलौ पड़ोसी नाई जानी पाइन कि कब भये कब नाई भये। आ तू एक्कै ठौरे मारी गौवा गोहार कई दिहिउ। मेहरारून का भला होए। अरे त का करबी रे मोटकी, आजकाल त उहे जुग जमाना ही बाटे। मेहरारू कुछ करे चाहती हइये नाई। पहिले रहा, हमरे सब बैठती नाई रहन एक्कौ मिनट। 9-9 महीना का लड़िका पेटे में लइके, खेते से लइके घरे ले, घरे से लइके बहरे ले, सब टहल करती रहन। खानौ बनावती रहन, गोबरौ पानी करती रहन, हो खेतौ बारे जाती रहन। और लड़िका होए के दाई एतना आराम से लड़िका होइ जात रहे कि केहू जानई नाई पावत रहा। टोला पड़ोस का मनई महीना 2 महीना बाद जाने पावत रहे। अब आजकल के मेहरारून का देख लिया, पेटे में आवा नाई लड़िका कि गौवा गोहारी होइ जाए। नैहर सासुर सखी सहेली सबका जानकारी होइ जाए। हर महीना जइहें अल्ट्रासाउंड करावे, दकाव करावे, दकाव करावे, टीका लगवावे। दुनिया भर का का जनी केथू क टीका लगवइहें, हारन कै गोली लइहें। अरे अम्मा, हारन कै गोली नाय, आयरन कै गोली, आयरन कै। अरे हाँ मोटकौ, हाँ उहै, आयरन कै गोली। जे बूढ़ा, जब नाय कहे आवत त कवन जरूरी बा कहे का, है नाही तब। हुर्रे, हुर्रे, चल, चल, हाय, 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 हुर्रे, हुर्रे, चल, चल, हाय, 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 हाय। ये अम्मा, उ कुल बहुत जरूरी होत है प्रेग्नेंट मेहरारू की त। और जवन टिकवा लागत है एक समय समय पे, वो बहुत जरूरी होत है अम्मा। आजकल देखत हो केतना खतरा हो जात है डिलीवरी में। अरे हमरे सबके जमाना में ई कुल नाई चला रहा, लेकिन कौनो दिक्कत होती रही डिलीवरी में? 10-10, 12-12 के दहरे डिलीवरी घरहिन होती रही, तवन कौनो सुख सुविधा नाई रही, तब का नाई पार होत रहा? अभी दुनिया भर का परपंच चला बा, अल्ट्रासाउंड करावा, हे मेर मेर का दवाई करावा, ऑपरेशन करावा। हाँ अम्मा, सही कहती है। आजकल के मेहरारून के देखत है, केहू के नॉर्मल लड़िका होतै नाई है, सबके ऑपरेशन से, सबके ऑपरेशन से। अरे मोरी माई रे, अरे बाबू, अरे बड़की जीजी, फिर पिराए लाग। अरे दादा रे, थोड़ी देर मिटी जात है तब के फिर पिराए लागत दहिजरवा। अरे दैया रे। चुप मारे रहा चटकीला बहिनी, चुप मारे रहा। बस, बस, चौराहवा आवइन वाला बा। अब्बे जहाँ चौराहवा पहुँची तहाँ अस्पताल में भर्ती किहन तुहे तुरंत। अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, हमका उतार दिया। बहुत जोर पिरात बा बड़की जीजी। अब हम जाए ना पाउब बड़की जीजी। अरे बड़की जीजी, अरे मोरी माई हो, अरे राम हो, अरे दैया रे। अरे बड़की जीजी, सही कहत हई, अब हमसे बर्दाश्त ना होत बा। अरे राम हो, अरे दैया रे। हाय, हाय दादा हो, हाय अम्मा हो, हाय, हाय दादा रे। अरे हे अम्मा, लागत बा घड़ी आइ गई बाटे, अब का होए? जा मोटकौ, ई कुल तोहरे जाति होत बाटे। कहती रहन है कि रहै दिया, घरहिन निमटि जाए, कौनो नर्स वर्स बलाए के आपन कुल कराइ लिया जाए, लेकिन तू मानिउ नाय। अरे बूढ़ा हो, अरे बूढ़ा, अरे माई रे। लखत का होए रे ललकी, आगे जाइके खड़ी हो, खड़ी हो कुल मिला साड़ी घेर के। अरे अम्मा, अब का होए? लागत बा ई तो बैलगाड़िया में निपटि जाए। अरे होए दे मोटकी, होए दे, होए दे। तै देखे हमरे समान केहे हई, देखे बढ़िया से। अरे राम हो, अरे माई रे, अरे दादा रे, हाय, हाय अम्मा रे। अरे हिया अम्मा, चटकिलिया का लड़िका भवा, दादी बनि गइउ। हे अम्मा, देखत यहाँ केतना सुंदर बा लड़िका। अरे जिज्जी, एतना सुंदर लड़िका भवा चटकीला जिज्जी के, गउतू नाय सोहरवा? अरे मोटकी, खुशिहाली आए बा, गाव सोहर खूब झारी झारी। जुग जुग जिया हो ललनवा, भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया हो ललनवा, भवनवा के भाग जागल हो। हो ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। हो ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अखिया तो हउए जैसे माई जी के, नकिया त बाबूजी के हो। अखिया तो हउए जैसे माई जी के, नकिया त बाबूजी के हो। हो ललना मुखवा बा चांद सुरुजवा तो सगरवा जोर भइले हो। हो ललना मुखवा बा चांद सुरुजवा तो सगरवा जोर भइले हो। अरे जब तू सब जनी गावत यहाँ त हम काहे पाछे रही? हमरे टोला में नवा नाती आए बा, हरे गारे हमहू तमाकू समाकू लाए के दे दुकानी पर से खरीद के, हमरे त और ज्यादा खुशहाली बा। हाँ त गउतू ना अम्मा। अरे बड़की जिज्जी, लावा चटकीला जिज्जी के बूढ़ा के लगे फोन करी, कह दी लड्डू वड्डू मंगाए के धरे जल्दी। हाँ बुढ़ऊ, रोक दिया गाड़िया, रोक दिया, अब चला घरे। हाँ, लावा फोनवा कइके बताए दी, तैयारी किहे रहे। धन्य धन्य भाग्य ललनवा तू लिहला जनमवा हो, हो ललना उतरल हमरे अंगनवा गगनवा कई चनवा हो। धन्य धन्य भाग्य ललनवा तू लिहला जनमवा हो, हो ललना उतरल हमरे अंगनवा गगनवा के चनवा हो। अरे बड़की जिज्जी, अपने सब तो चहुराहवा पर नचाई गवा रहन। अच्छा भवा यही अगवा निमुकि गवा गा। हाँ और का, अच्छा ई भवा कि अस्पताले का खर्चा बचि गए। जिया बूढ़ा, तुहे त इहे परी बा। ई सोचा बूढ़ा कि अस्पताल में रहे से केतना सेफ्टी रहत है। जच्चा बच्चा के अच्छे से देखभाल होइ जात है, टीका सीका लागि जात है तुरंत। अच्छा रहे दिया मोटका, रहे दिया, हमसे ज्यादा तू जाना थी। लइके चला चुपाई मारे घरे चटकिलिया का। हाँ, दुनिया भर के वो नाय करे के बा। अरे अम्मा, तू बात समझा करा, पहिले जमाना जाए दिया, अब का जमाना दूसर होइ गवा। हाँ हाँ, यह जमाना में दूसर कुछ हुए लाग। चली है बताओ। अरे अम्मा, वो बात ही नहीं ना। चला ठीक बा, लई चलती है घर, ठीक बा। मोला नर्सिया के बलाई के टीका सीका लगवाए दिहु लड़कवा के। हाँ, और चटकीला के ना बड़ी दिक्कत ही होइ जाए। जा, तोहरे सब जनी तिहे देश भर के बकवासे करबू, ई ना कि लड़िका भा बाटे तो सोहर वाहर गावे। गा रे मोटकी, गा सोहर। अंगन मा ठाढ़ी भाई बाऊ, हरि हो तो सासू जी से पूछई हो तो सासू जी से पूछई हो। हे मोरी सासू, रतिया मा सपना एक दियखेउ हो सपना, बड़े सुंदर हो सपना, बड़े सुंदर हो। अंगन मा ठाढ़ी भाई बाऊ हरि हो तो सासू जी से पूछई हो तो सासू जी से पूछई हो। हे मोरी सासू, रतिया मा सपना एक दियखेउ हो सपना, बड़े सुंदर हो सपना, बड़े सुंदर हो। मचियहि बइठी है सासु हो तो बाऊ, हरि से पूछई हो तो बाऊ, हरि से पूछई हो। हे मोरी बाऊ हरि, कवन ही सपना तू ही दियखी हो तो हम से बतावा हो तो हम से बतावा हो। मचियहि बइठी है सासु हो तो बाऊ, हरि से पूछई हो तो बाऊ, हरि चटकिलिया, एतना दिन के बाद तोरे बेटवा भा बा, एका ठू तहू नाय गाय देती। अरे चुपाई मारे रहा अम्मा, वैसे हमार हालत खराब भई बा, तू कहाँ गवनई परी बा। अरे त का भा हो चटकीला बहिनी, लड़िका का मुँह दिया खिलही, अब तोहरे कवन पीरा बाय? इतना सुंदर मिंदर बेटवा भगवान तुहका दे दीन, तब नाय तुहे खुशी बा। अरे नहीं जीजी, खुशी त हइये बाय, मुला जब तू सब जनी हउ त हम काव गाई? अरे नाही चटकीला जीजी, गाय दिया, चाहे एक्कै लाइन गाय दिया। अच्छा चला ठीक बा, जब इतनी जिद बांधे यहाँ तो गाय दिया थई। हमरे भए नंदलाल हो, चली आयु ननदिया। हे अम्मा, तिनची गवाई ना ले तू हमरे साथवा, गाय ना पावत है। अच्छा ठीक बा। हमरे भए नंदलाल हो, चली आयु ननदिया। हमरे भए नंदलाल हो, चली आयु ननदिया। सूती कई कपड़ा ना लायो मोरी ननदी। अरे सूती कई कपड़ा ना लायो मोरी ननदी। रेशम कई हमरे रिवाज हो, चली आयु ननदिया। हमरे भए नंदलाल हो, चली आयु ननदिया। भैया बहिनी, ये देख लिया जा, चटकीला के लड़िका भा बा। सब जने बधाई दे दिया जाए। और हाँ, सठौरा और लड्डू खाए जरूर आए।